हाय रे समैया रूठल, दिल के अरमनवा टूटल, सोचल सपनवा रहि गइल सपनवा हे आहे, सोचल सपनवा रहि गइल सपनवा हे आहे। काव काव नैहरे से सोचे रहेन है, और ससुरे मा आइके असकतिहा मर्द पाइ गएन, कुल सपनवै टूटि गए। और देखी अकई मड़ई मा ये भगवती काटू सोवत होइहैं, लइ जाइके यह हम देब आज इनका घर से बिना भगाए दिहे छोड़ब ना। बतावा, जौन बाटे नैहरे से अपने कपड़ा लत्ता ना पाई, त हम पहिरे के ना पाई, और वहीं से जान लिया पहिरत हई, ओढ़त हई। आज हैया कटऊ बताई थी हम उनका। आज उनका बिना परदेस पठे छोड़ब ना, चाहे जौन होइ जाए, बहुत अति कइ दिही है। अरे भगवान। घोड़ा बेच के सोवत है। ए, देखा, का तोहार बाप हमें घोड़वा दे दे रहा, का जौन बेचब ओका सो? तोहरे कुछ लाज लिहाज बाय? और घर मा नून तेल बाय? बतावा इनके। और जौन बाटे बता ना, हमरे शौक सिंगार बाय, और ना घर मा दाल नून कुछ हइये नाय ना, और तोहरे कौनो जौन बाटे इज्जत उज्जत बाय नाय, सिर्फ मेहरारू लायक रखे है बस। और सीधा बैग उठावा और चला जा परदेस कमाए, नाहीं ठीक ना न बताए देत हई। भगवती कटऊ, बस जौन बात। नीक नीक पहिरे बा। ये देखा कतना निके पहिरे हैं। कहाँ पावत यहाँ? लागत बा एक तीर से दुई निशाना साधत या का? एक ही दिन आई पहिरे बा। ई भगवती काटा का बा अनाप शनाप बोलत बाय? अरे, त कहत हियउ खाए के नाय ना, यस बा, वस बा, मार तरपाही डारत हिया। अरे, एतना नीक नीक पहिरे हउ, एका कहाँ पायु, कौने भतार देहे बा तू? अरे भगवती काटू, हमरे नैहरे से ये हमार भाई बाप ना दिए, तो हम एक ठी पहिरे ओढ़े के ना पाई। और हमरे नैहरे से एक ठी सीधा ना आवे, तो जौन बैठे बैठे चापत है, यहाँ न पहुँचा। काव करी बतावा? बैग उठाए लिया और सीधे चला जा परदेस कमाए। हाँ। आज तुहे बिना पठे छोड़ब ना। भगवती काटू जौन तू यहीं चाप के सोवा है। बतिया सुनबू, इतना सुन्नर मुन्नर तू है, तुहे छोड़ के हम परदेस कैसे रही? बतावा, सुंदरैया लइके चाटे के बा का? जब कुछ रहे ना घर में तो का होए? हाँ, बात सही कहा किया। तो काव करी फिर? हिला बैग उठावा, अब काव करा ना, सीधे जा कमाए के, हमें पैसा चाही तो चाही, चाही जैसे कमा। हम रही चाहे न रही, तुम्हें पैसा के जौन बा उ बा। और का? तू जा सीधे यहीं से, हमें कमाए के दिहा, और जौन बाटे चाही जैसे चाही, जौन काम कइके तू हमका द्या पैसा। बतावा। अच्छा खासा सोवत रहेन, ई तो परदेस पठवत बा, जवन टेंशन हम्मे दे दे, का कही, अब जब पठवत बा तो हम्मे जाही करे। अच्छा लावा। हाँ, ल्या। कपड़वा ले लिया तो। अरे और कुल समकिया के धर देहे है। और धरे हो? और का कुल हम धर देहे है। अच्छा ठीक बा, ठीक बा, लेकिन अब हम जात तो है, लेकिन हमरे टेंशन है बा, इहे जान ले। टेंशन तोहरे जिंदगी भर रहे, रुपया ना रहे तो टेंशन रहबे करी। अब भी तो ना रही, लेकिन अब टेंशनवा होए। चला ठीक बा, लेकिन अपने आप का संभारे रहू ना, बहुत लुक्खा है गाँव में। सीधे चला जाए इनसे। हाँ, ठीक। जिंदगी में इतना टेंशन होइए, मेहरारू हमार भगाए दिस, अब जाई हम कहूँ कमाई उमाई तबे आई फिर जौन बा। ओहो, टेंशन है टेंशन, मोरे जिंदगी में टेंशन आ गइल बा। गजब टेंशन आइ गए हमरे जीव का, काव कहबे करी। हे भैया, हे, हे भैया, हमहू के ले आई चलते। हाँ, एक बरम गाड़ी फाट बा, लिया बा नंदोई। एक ठौरे से हम वैसे परेशान हई, टेंशन में हई, दूसरे तुमका हम कहाँ ले चली, बतावा? अरे भैया, हम ओस नाय कहत हई का, हमका जौन बाटे वही बजरिए लिहे चलते। का बा? हमका जौन बाटे वही बजरिए लिहे चलते भैया, बहुत तेज घाम होत बा, मार एकदम बिल्कुल चले के हिम्मत नाय बाटे। देखा भाई, हम अघान हई, हम कुछ खाए पी न पाउब। घमान है? हाँ, अघान हई हम। ऊ के भैया? मेहररुआ के अपने बतिया से अघाई गए, और क्या भैया? अरे राम रे राम। हे भैया, लिहे चलते भैया, लिहे चला भैया। चौराहे खाली चलबू? हाँ, वही बजरिया तिनके चलैया रहन है। चला बैठा, चला, एक टेंशन और पाली हम अपने जीव का, जान लिया। ई दूसरा टेंशन मिला भैया, हमें लागत बा हमरे जिंदगी में टेंशन है, टेंशन बदाबा का। अरे बाप रे, ई का होइ गे? अरे भगवान, ई तो, ई होइ का हो गए का? वही तो नीक सूख रही। अरे बाप रे, हे, अरे दूसरे के मेहरारू हम छूबे कैसे करी? अरे भगवान, अब हम करी का? केहू देखातउ ना, ने कोई मदद ली। ए, ए! हाँ भैया। ए, उठा, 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 उठा। का होइ गे तोहें? अरे भैया, हमें लागत बा हमरे आई गे चक्कर। हाँ। हाँ। चलो बैठा, फिर से साइकिलिया पे ले चली। ठीक बा भैया। से खड़ी रहा। अरे, डॉक्टर खिया लाई चली तुहैं? हाँ भैया, लिहे चलते तो बड़ा नीक रहा। गजब टेंशन हमरे जीव का पराई। अच्छा, ऐसे खड़ी रहा, बगिया धैली। खड़ी रहबू ना? हाँ भैया। ओहो, रुका, साइकिलिया उठाई। तोहरे टेंशन में हमार साइकिलिया गिरी है। ओह! अरे भगवान, एक टेंशन है और मिलाई। अब आओ, आओ बैठा, बैठ लिहू निक्के? हाँ भैया, बैठी ही। बैठी हूँ ना? हाँ। चल। चला, चला, डॉक्टर खिया पहुँच गया ना। ओहो, अरे, पंछी अपने जोर से चला भाई, एक लागे हमें टेंशन न दइ दिया। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, तंची नहीं देख लेते। हे, लइके आवत रहन, रहिया म बेहोश होइ गई हैं। बेहोश होइ गई? हाँ। ए, हाँ। तंची ताका। ताकत ही। ठीक बा, ठीक बा। हाँ, चेक करे। देखा था। का डॉक्टर साहब? अरे यार, बधाई हो, बधाई। हाँ? आप बाप बनने वाले हैं। बाप रे, ई तो और एक टेंशन है, बाप बने वाला है। अरे मिठाई उठाई खिलाओ ना। अरे मिठाई के मारा गोली डॉक्टर साहब, ई हमार मेहरारू होबे न करे। अरे डॉक्टर साहब, ई झूठ बोलत हईं। ये नहीं हुआ हमारा आदमी, हम नहीं जानित है। ये कहे और टेंशन, अरे हमरे जिंदगी में टेंशन ही टेंशन। तू काहे झूठ बोलती है? हम तोहार मर्द ना होई। तू काहे झूठ बोलत है? तू झूठ बोलती है। तू झूठ बोलत। तू झूठ बोलत। अरे यार, झगड़ा ना करा। डॉक्टर साहब, देखा, झगड़ा करे के कौनो बात नहीं ना। ये हमार मेहरारू ना हुए, हम इनका जानित ना के हुए। ये तोहार मेहरारू ना हुए? नहीं। अरे तो यार, इसके बच्चा होने वाला है। तो बच्चा हुए वाला बा त हम का करी डॉक्टर साहब, लेकिन ये हमार मेहरारू हुए ना। अरे ना हुए? नहीं, पूछ ले इनसे। डॉक्टर साहब, ये नहीं हमारा आदमी है, हम नहीं जानित है, हम और केहू ना जानी। हमरे जिंदगी में टेंशन ही टेंशन, टेंशन ही टेंशन, एक एक का जनी कहाँ टेंशन आएगी हमरे जिंदगी में। बोली ना, चुप रहू, बताई देत है। का जनी के मेहरारू हुआ हमार बतावती है तू। सुनो, सुनो, झगड़ा मत करो। अब आपका जो है बीए टेस्ट करना। हाँ? अरे का हम नाव लिखावे या है? बीए टेस्ट ना कहते हो का? डीएनए टेस्ट कहत है। हाँ, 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 वही, वही, डीएनए टेस्ट, डीएनए टेस्ट। और जो है, का जनी क्या डॉक्टर हुए जौन बा, बतावा डीएनए टेस्ट का बीए टेस्ट बतावत है। अरे यार, खून निकाल के जो टेस्ट होता है, हाँ, हाँ। वही करना है। तो डीएनए टेस्ट करना है ना? हाँ। तो कर लीजिए। जब हमार बच्चा होबे न करे, तो करते हैं डीएनए टेस्ट। अरे यार, घबराओ मत। मुझे जो है ना, 20 साल का तजुर्बा है। हाँ? ओहो, ये भी डॉक्टरवा टेंशन पे टेंशन दे रहा रे। खजुरबा नहीं कहते उसको, तजुर्बा कहा डॉक्टर साहब, तजुर्बा। हाँ, वही, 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 वही। तो ठीक बा डॉक्टर साहब, हमार इनके निपटारा कर दिया, जवन हमरे गोहने लागी ना कि हम का बताई। ठीक है, ठीक है, अभी मैं फैसला कर देता हूँ। हाँ, ठीक बा डॉक्टर साहब। ये हमारी हुए, का जनी कहाँ जौन बा मिल गई हम्मे तू, हम कहाँ जात रहेन, कहाँ से कहाँ तू हम्मे पहुँचाए हऊ। बोला ना, चुप्पे रहा। अरे बोली का? अब्बे टेस्ट होत बा, अब्बे देख लियो। अब्बे टेस्ट होत बा, अब्बे देख लेब। एक काम करो। इधर आओ। निहुरा, अरे ब्लडवा लिए पड़े ना। हाँ, हाँ। निहुरा, निहुरा जल्दी। अरे तो डॉक्टर साहब हथवा में से निकाल ले, का करे चुतरवा में से निकारत है हमरे? अरे यार समझा करो, वो मामला ही वही का है। हाँ? हाँ, निहुरो, निहुरो, निहुरो। अच्छा। करना पड़ेगा। बार बार टेंशन दे रहे हैं मुझे। चला डॉक्टर साहब, निकाला। हिले ना। ना हिलब ना डॉक्टर। एकदम ना हिला। हाँ। अरे डॉक्टर साहब, अरे डॉक्टर साहब, मारे, मारे डॉक्टर साहब। बस, आइए। आइए, खड़ा हो जा। अरे डॉक्टर हाँ, हो गए। अरे डॉक्टर साहब, होई का हो गए राजू? तू मनई के डॉक्टर हो, गोरू के? अरे यार, हम मनई डॉक्टर होई, हमें 20 साल के खजुरबा बा। ओहो, अरे डॉक्टर साहब, खजुरबा ना है, तजुर्बा कहा थे। आहा, अरे डॉक्टर साहब, होई गए? हाँ, हाँ, होई गए, होई गए। अरे जा, तब टेस्ट कइके आवा भाई। ई हमरे ठीक बा, ठीक बा, हम टेस्ट कइके आवत हई। हमरे जिंदगी में हमें लागत बा टेंशन ही टेंशन बा। ई हरामजादी है, ऊ टेंशन दी। ज्यादा ना बोले। हाँ? का ज्यादा न बोली? ओहो। ओहो। हाँ, का डॉक्टर साहब? का भा? अरे यार, टेस्ट में ना, हाँ। आपका तो ब्लड बता रहा है। हाँ, हाँ, डॉक्टर साहब। आप बच्चा पैदा ही नहीं कर सकते। आय, अरे डॉक्टर साहब, ये टेंशन है और दिहा यार। देख ले, देख, देख। लेकिन कहो डॉक्टर साहब, ये इसका बच्चा नहीं है। उनका बच्चा ना हुआ? नहीं। तो कहो डॉक्टर साहब, जब हम बच्चा करे काबिल ना हई, हाँ। तो घरा हमार जौन दुई गदहरवे है, वही केते हुए? एक टेंशन है और भाई, बाप रे, टेंशन पे टेंशन। हे डॉक्टर साहब, हाँ? हम एक काम करते, हम अब परदेस न जाब। अच्छा। जात ही आपन मेहरारू लेके आओ। हाँ। और वके तू टेस्ट करा कि बच्चा केके हुए। ठीक बात है यार। हाँ, ये जान ले, अब ये टेंशन ये इतना भारी होई गे कि हमार तो मना कहत बा गला रही, गला। नहीं, नहीं, ले आवा, ओकर टेस्ट कर ली। हाँ, जात हई हम। अब जा ना, अरे, हम जात हई, आपन मेहरारू लेके आई। दुकान खोल के बैठा है, जा थोड़े। अरे यार, एका ले जाना। वो जब हमार न हुए तो हम ले जाए कहाँ, कहाँ लेके जाई ओका? ओका तू ही जाना। अरे, तो यहाँ छोड़ के जा रहे हो, ये टेंशन हमें भी दे के जा रहे हो। अब उनका तो टेंशन ही रही है, हमका तो लागत बा हार्ट अटैक पकड़ ली। अब हम जाई पता लगाई कि आखिर ई हुए कैसे। ठीक बा डॉक्टर साहब, हम जात ही पता लगावे। हाँ, हाँ, जा, जा, जल्दी जा। हाँ। देखा, हरामजादी खुदे ना पता बा कि केके हुए। कि हरामजादी हम देबा टेंशन। आवा, आवा। कहाँ हम, अरे, तू जितना टेंशन हमें दे दे है ना, तू आवा बताई। ओहो। हमरे जीवन में तू जब से आओ, तब से हमार टेंशन है। अरे, हम ना जाब, कहाँ तू जाबो कैसे? बैठा, बैठा डॉक्टर साहब। ये नहीं हुआ, देख लिया। अच्छा, नहीं हुए? हाँ, जब जौन कहे रहा है, हाँ, हाँ। अब इनका चेकअप करा। ठीक बा। हाँ। तो हम इनका चेक करके लावत है। हाँ, चेक करके लावा। चलो अंदर चलो। अरे डॉक्टर साहब, ये कहाँ हमें लाए गए? हमें कुछ ना भवा है। अरे आपको चेक करना पड़ेगा बस, और ज्यादा कुछ नहीं करना है। आओ हमारे साथ आओ। अब हमार, हाँ, हम मैं चेक करके लावत है। अरे डॉक्टर साहब, पागल होइगा है। अंदर चेक कर लेंगे यार, यहाँ सबके सामने थोड़ी होगा। हाँ, चेक करा, चेक करा, चेक करा, चेक करके बतावा हमें। तो पगलाइ गया है तू। पगलाए ना है। इतनी देर होइ गए, अबहीं डॉक्टर साहब चेक ना कइ पाए। देखी तो। डॉक्टर साहब, ए डॉक्टर साहब। अरे रुका रहा यार, 1 मिनट रुका, होइ जाए बा भैया। अरे यार, कितनी देर लगावत है? अरे बस, बस, 1 मिनट रुका रहा, होइ जाए। अरे निकरा यार, डॉक्टर। का वहाँ चिल्लात है? बस चेक होइ गए बाटे, निकरत है। अरे, ई मोटकी चिल्लात है, बस चुपा रहा, चुम्मा बैठा रहा। ई मोटकी इतना खुश होइके काहे बोलती बा? एक टेंशन और होइ गया ससुर, इतना खुशी से ये टेस्ट करावती है। अरे निकरबा, ए डॉक्टर, कहा जनी के। ओहो, ये तो और टेंशन होइ गया दादा, का जनी काव करती बा वही मा, ये डॉक्टरवा गजब किहिस। चला, चेक होइ गई। चला डॉक्टर साहब। डॉक्टर साहब, चेक किया, हमार ग्रुपवा मिलत बा? हाँ, हाँ, चेक होइ गए, चेक होइ गए। तो बतावे। यह ग्रुपवा तो ना मिलत बा, अब ग्रुपवा ना मिलत बा, अब कोई अगर जान जाए तो मार के हमार बानर बना दी। एक काम करी, हाथ हाथ गोड़ छुड़वा दी, तो डॉक्टरी फाक्टरी छोड़ा, ये तो हमारे ऊपर एक टेंशन। भैया, अब हम डॉक्टरी वाक्टरी कर देब। सब कुछ बा, हम डॉक्टरी। अरे हे डॉक्टर, अरे बताए देवे के धरो हमरे हुए। हे डॉक्टर, अरे एक टेंशन है और दई के गई डॉक्टर, बता जनी हमरे हुए कि दूसरे के दारा लेके आए बाई। ओहो, ले टेंशन तो और हम्मे दई दिहा। हमरे।